पूरे में ही सब है का? अरे भाई, ये तो भूसा ऊसा भरे यहाँ मदनी है। यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए, और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you. यही घर में मांग ली का, मार बोरा ओरा छल लिया हुआ है। कइया काम होइया, एक्के घरे से हमका लागत बा, 10-12 बोरी छलाई है, एक्को बोरी के दे दी, तब वो काम ये चली तो। का ई कैसे का पचका पुचका के बहाय दे जात जात ही, इतना लावत रहा, मुला बढ़िया सोलगा के बहाय दे हैं, देखा तो है का पचका दे हैं कैसे? ई कुछ समझे में नहीं आवे। बउनिया, गहिरे धान, गहिरे पूत के भगवान, जय गंगा। एक से एक बानी बानी आए रहत है, जाना हियाँ मार दाए धाई गया हाँ। अरे मार दाए धाई ना गया है, ले आके देत यह कि ये दुनिया का बोधन करत गया। का मार दाए हियाँ धाई गया है, का जौन ले आई? अरे जात गया जड़ी में एक लाठी। जाना हियाँ कमाई के धाई गया हाँ, जान पड़ता है बहुत दबंग है बा का ई। ई का जानी कहाँ से आए बाटे, का ई सरकारी उरकारी इतना होए? ये हमका लागत है, है जगह आए बाटे, मारे है जुगी आए बाटे। ले, दे दे, चाहे छुट्टी मिले नहीं मारे। हाँ, इतना लेके आवत ये है। और कितना लेके आई? अरे, दिन जाता ही सके है, दे तू कितना यार, देखत यह अबे घरे से मांग के लावत है इतना। तो का करिए, तो घर से मांग के लावत है तो? ई केकरे बिना का गांजी है इतना? अरे, तू हन मार, मार दाए धरन यही आया है, तू बहुत ये दबंगाई दिखावे। ले जाओ, दे तो लेके जा सीधे। लावा दे दे, बुढ़ापा हो भाई, हाँ। जवान वान हो तो। तोहन बरत मार दाए के धारा बात है। चला। भाई मेहररुआ बड़ी तेज ही है, हम तो कहे डरवा धमकिया के ले लेबे एक आध बोरिया, तो चढ़िए मुड़वा पे मारे एकदम। चला, काम भैया है अपन, ऐसे चार घरे में लाऊ, ये ना तो अंते साहब ही करे, देखा भाई चलते दूसरी जगह लाई। एक घर तो दिखाता है, छल्ली उल्ली आई है, बोरिया ओरिया मार जाई, पक्का घर और है, का पता लहिन जाए। एक बराबर कैली रह के बराबर हो गया, नहीं तो मार गद्दो हो गया है। एक बराबर। क्या सुनाई, रजाई उजाई भरवाऊ का? ठंडी के महीना है भैया, बहुत जड़ा, तो कहे कपड़ा लत्ता नहीं, रजाई उजाई रोई सोई, कहे ये पैरवा भर ले। पैर के रजाई बनवत है, पैर बनत रजाई। अब का करी, जड़ाए का, तो का बिछकबे, का ओढ़बे? हाँ, तो सब ठीक कमाई नहीं, हम डल्लप पे कोई थी, मजून 5-5 हजार के। अरे, तो भैया, हमरे नहीं है, का करी? चला ठीक है, लावा दे, भिकिया उकिया दे, हमका जाई हम, इतना समय ना आने, हमरे फालतू समय बितावे के। भैया, केहू हइये नहीं यहाँ। केहू हइये ना यहाँ? हाँ, बेटवा पतोह मालिक हाँ, सब गा हाँ ससुरारी नहीं रे। हाँ, ये मालिकाना दे दे यार, कि तोका बेचू देवे तो गए, हाँ? का करी? अरे का तालवा के मारवा ना खुला है? नाही, तालवा के मारवा नाही खुला है, सब दे के गा हाँ की। बंद कर दे यहाँ घर है। हाँ, घर है। देखा तो अपना खुदे जुगाड़ करता ही आज पकड़े क्या? जा आने बिना आए ले ले। अरे रे, ना मालिकाना ना ये दे दिए, चाहे लड़के बच्चा का कि अपना तो बंधन का ही अब करता। बना लेत ही आज पहुड़ गया, अब फिर नहीं है, यहाँ तो दही रजाई गद्दा। दाल वाल बनवाए ले यार, यार तरह के जैसे लागत है, हम जाते ही आज एक घरे से मायूरी। चला ठीक है, जाते भियान उआन आऊगा। हाँ, भियान आया जा। हाँ, निगार के धाई लू, नहीं फिर ताला मार के भाग जाएगा। हाँ, जा, भियान नहीं है, उगत पौगा। इहो घर देखाता है एकदम दमदार है, रंगा पुंगा है, कुछ तो मिलिन जाए। राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए, राजा काला साड़ी लइहा, कमर। हवा ना आए बा, नए जमाना क गाना गावत बा। अरे। के है तू आए हा? अरे तो नए जमाना क मांगता वही। नए जमाना क मांगता है का? हियाँ ले आया हमरा दुअरवा। हाँ, दुअरवा घरवा मनई भीखे ले आवत हन कि और का हियाँ यहाँ घूमे चाह रहे। भीख हमरे नाई बा, जा चला जा। का कहू? भीख नाई बा। का खात हूँ, माटी खात हूँ, भीख नाई बताओ। का कमाई धरे है का तू? का हियाँ जितना जने मांगे आवत हन सब कमाई धरे रहत हन का? अरे तोहरी के नाई मंगाऊ क्यों ना आवत? जवान जहीन बाटे, लूला लंगड़ा थोड़ी बाटे, जा कमा खा। देखा ढेर के हमका राजनीति न बतावा, समझू कि नाई? जो मार के लेके आवत बताई। अच्छा, अबे हमरे दुआरे मांगे आए है, गाला ढांठी करत हा हमसे। सुना हमका ये स्टेज मंगता जिन समझे रहो, समझू, दबंग ही, दबंग। अरे तू दबंग मंगता है, हम दबंग मेहरारू अही। अरे तो भाई, एक लाठी जड़े तो भाई, तू फिर ऐठू जाबू। तू हाथ लगा के देखा, औकात हो तोहरे, तेरी मंगता की छय करे, आए यहाँ भीख मांगे। तो तनी नीक होता तो और का जनी का करता। अरे तो जात कहेन मांगता, आ यहाँ भीख मांगे, हमसे करत हाँ बराबरी। सुना, तोसे कम खात ना न्या, और तोसे कम धरे ना यही, लेकिन हमार जौन काम है, वो काम करीत है। घरे हाथ का करा, दुआरे दुआरे छुछुआत हा, अपने घरे रहा, हम सब तो अपने घरे। अरे तो जब छुछुआए से काम चल जाता है, तो का मतलब है हमका ढेर के हम मुँह करे? ए तरह तू भीख ना लातौ न पउब्या। तू दे दिया है कि नहीं? कट्टा बंदूक तोहका चाही। ढेर के बहस न करा, चुप मार के दे और जाई, इतना हम बहस वहस करीत ना कतौ। और न केहू करे यहाँ तोहरे गाँव जाए, पूछ चली जाओ, सब हियाँ लेके चला होते, चुप मार के दे दी। जा, सब हियाँ लेके चला आवा, हम ना देबै। हमरे दुआरे जानत हो तो केहू है ना, हम अकेले ही, और ट्रैक्टर आवत है, हम चला धान दरवाई ला, तो हम भीख दे देई। हमार मनसेधू गा है कमाए। तोहरे चली, हम तोहरे ही मजूरी करी, त तू हमका भीख देबू, बड़ी तू आया हमका बताओ। आज हमरे केहू ना, ना मेहरारू के मदद कई देबे, का कुछ होइ जाए का? भिखियो देब वैसे सगे। सुना, हम धान उन के दरवावे के ठेका ना ले, दरवाऊ तो हमरे अब की जाऊ तो चौरो दहू, अब धान उन दरवाऊ, जौन होए तो उन दे, हम जाई। तो जब दरवा देबा सगे है, भिखियो ले ले है, ना तो फिर वैसे जाऊ देब करे रे, जा, ना देब। देबू ना, काहे के मतलब आए? ना देब भाई, कोनो जबरदस्ती है का? हमार धान दराय दे, हमरे केहू ना बा, तो हम दे दी आधी बोरिया भी। एक दाँव और तोसे कहा, देत या कि नाहीं? ना देब भाई, जा चला जा हियाँ से। ई तो बड़ी खचड़ी मेहरारू है, इस तरह हम मेहरारू ना पाए पूरे गाँव, कुल मांगत चला आवत ही। अई गजब हमका हड़काल ही, बहुत ज्यादा दबंग निकल गई। गजब उल्लू बनाए चली गई, हम जानी न पाए इतना, इतनी तेज होए। ए आया, आधी बोरिया रखी है, लाइक निकरी, ओसे ज्यादा जितना देती ना, ओसे ज्यादा हम लोग भाग ले। फिर हम भाग भैया। अरे आ मोरे रमवा, ई तो हमार लागत है अनजवा के बोरियो उठा लइगे भगवती गाड़ा। अब का होए हमरे, कौन जवाब हम देब? अबे जाते होए जल्दी। वाह, जात बा, वाह। ए मंगता, हे मंगता, रुक, हे अरे बाप रे बाप, ई तो रपटे है मेहररुआ। भागी का तो भागी फिर। हे, ऐसी अच्छा जगह ना नहीं लावा घसुर जाई, पगबो न करे। ना थी भैया जियो ना छोड़े, ये अच्छा जगह ना मिले, लुकाई जाई। हे रुक, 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 हे मंगता, रुक, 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 रुक। ई रहन कहाँ चला गई? आज हम कौन जवाब देब, हमका लागत है गा। का बताई, अगर आज पाए होई तो उनका आज ऐसी हम जानत हन उनका दही तेर उनका तोरी तारी जाई। हमें का खड्डी पसली मुला आजू चला गा। हम होशियार निकराऊ, इतना दबंग मंगता रहन है। लेकिन वो अगली बार फिर अइहैं हमरे गाँव में, पूरा उनका देखा, हम सबका बताए देब कि हमारे ऐसे नाना धर्रान दुआरे उठाए लइ गएन। बतावा आखिर हम कौन जवाब देब अपने आदमी के अइहैं तो। चला रहा, फिर कभो अउब्या, हमरा दाँव आए। गए का मेहररुआ, बोलत डोलत ना ना। हाँ हो, रस्तवा साफ होइ गइल, आवा निकरी अब। लग भागी का तो किनारे, हमर का बा, लही है, बहुत गर्मी बा। काम होइ गया। छीट जाता है, जो गहुमा सोहुमा पाई है, सब आराम हो। मेहरारू के चक्कर में भागी गए, कहाँ तक रखी है? हमरे के दबंग मंगता है, कतो पगबो न करी है, बेचंती ना है। देखा तो खात ना ने लावा यहीं बैठी। पैरवा गोंडवा यहीं देखो ही पहले। अरे राम हो। दादा रे दादा। बोरिया बहुत गंदी है। सामानवा पता ना का में गंदी बोरी में भर दिए है। आई कहा वाह भैया मकाई पर। तो बजड़ी के बाल या पीट पीट रखे है, हम तो कही कावा धरा है मार गठरी उठरी में। आय भैया, पूरे में ही सब है क्या? बोलिए भैया, तो भूसा ऊसा भरे यहाँ मदनी है। मेरा दबंगाई दिखावत रहे भैया, चोरो बाज गए, काम हो साला ना भवा, जवन जवन सामान मिल के मारा जिंदगी बैठी है। तो लई भागे इतना तेज कि अउ उहो रखते रही के था बरे। अरे वो कई भूसवो सोना भया है मेहररुओ का। मार एकदम बेकार। मान ले हम चूतिया है, ओका का जरूरत रहा इसी रपटई का? अहोए ओकर सामान ही है, जाए जब भाग जाए, नहीं अगर कौनो लौंडा उंडा लोहकार दे, कुकुर सुकुर, तब तो फिर आज हम मनई बन जाब, भाग जाइए।